प्यार में तोहरा पिटाइल बानी घर से। डीजे बैगन, भाग, भाग, डीजे बैगन, भाग, भाग। अरे सारा मेरा मार, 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 हाथ तोड़ दे। हाँ, अब चली पहिले फोन लगाई भैया के मोबाइल, कहूँ पकड़ा उकड़ा न जाई। भैया हमके कड़बो करिहीं बढ़िया से। कोई तो घरे में न रहा। केकरे लगे, पाँच छह ठे बॉयफ्रेंड है, केकरे लगे लगाई? हाँ, अरविंदवा लगे लगाई। अरविंदवा बहुत महाजन बा, कराए उराए, रिचार्ज कराए दे, छोड़ छाड़ देबे न सब एक एक जन तेल ले। ये के वही बैठे चलते केहू बा ओ नाही। पैटर्नवा, हाँ, याद है कि जन। नंबर 990 सूत के, 980 उठ के, 818586। हाँ, घंटी जाता। उठाओ जल्दी से, कहूँ भैया ना आ जाए, चपाई जाबई। हेलो। हाँ। हाँ जानू, बहुत दिन बाद याद करू, का बताई? अरे का करी, तोहरे बिना मन ही नाहीं लागत रहा। पहले ही बतावा, 2-3 महीना बाद काहे फोन करत हऊ? अरे, हमारे मोबाइल में रिचार्ज नाहीं रहा ना, अपने भैया मोबाइल में लगाए है। अच्छा, अभी वहाँ भैया रिचार्ज कराए रे। हाँ, जब तक रिचार्ज रहा, तब तक फोन ही नाहीं करू। का करी, हमें और नाहीं हन का? अरे यार करेजा, जब वहाँ सरसैया मिलत रहू, बड़ा मजा आई रहा, तब ही तो फोन नाहीं करतू। अबे सरसैया तो कट के बने, तब ही नाहीं मिलत है। अच्छा, ई कहत है, गेहूं के समय चलो गवा बाटे, यहाँ समय धाने के समय आ गया बाटे। हाँ, तब आउ मिले। हाँ, जाने हम तोसे मिले चाहत है यार बाबू। मिले आओ, पहले ही बता, मोबाइल में रिचार्ज करौबे कि ना करौबे? मोबाइले में? हाँ। तो पैसा तो नाही बाटे, हम खुदे मरुआ मनई है, कहाँ रिचार्ज कराई? अब यही बात मेरे गुस्सा लगे, तबे जल्दी फोन नाही करी तोहरे लगे। अरे बाबू, देखा, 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 गुस्सा उस्सा मत, हम तोहरे मोबाइल में यार कर्जा उधार लेके कराई देबे, कौनो रिचार्ज से बड़ी बात नाही हो भाई। हाँ, तो जल्दी कराई दे, तबे हम बतियाब, नहीं ना बतियाब। अरे जानू, हम तुरंत कराई देते, मगर एक चुम्मा दे दे। चुम्मा काहे देई? तो अब जब हम रिचार्ज ना करो, वही भाई गुस्सा लागत है। हाँ, देते, देते, देते। ला, मुआ। जाके रिचार्ज कराई देबे तो मिलबू ना? हाँ, मिलब। हाँ जानू, हम जाते तार रिचार्ज करावे, पैसा वैसा चलते झटकब कतौ से उधार देबे, तार रिचार्ज कराऊ ना। हाँ। हेलो। हाँ। कहा थे जानू, केकर नंबरवा है? नंबरवा तो हमारा ही है, लेकिन फोनवा हमारे भैया के है भाई। अच्छा, फोनवा तोहरे भैया के? हाँ। चला, चला, ठीक बाटे, हम जाते रिचार्ज कराया। हाँ। रखत है, बाय। हाँ, रख दे। अब पहले भैया मोबाइल में से नंबर उड़ाई, फिर पकड़ा जब तो होई जाए लातो खा। ए उड़, ए हाँ उड़ गए। चली हम घरे दुआरे। हाँ भैया। मामा चला, बाद में फोन करते। का भा यार? अरे यार भाई, बहुत, बहुत बड़ा परेशानी बा यार। का परेशानी बा यार? बहुत बड़ा परेशानी बा यार। का यार भाई? हम कहत रहे, जौन हमरे मामा के, नानी के, काका के, दादा के लड़िका है ना, हाँ, हाँ। उन्हीं खतम होइ गए हैं यार। हाँ। तो उन्हीं मोबाइल में रिचार्ज नाहीं बाटे, हाँ। रिचार्ज करावे बाटे। वो खतम होइ गया है, तो उनकरे मोबाइल में रिचार्ज कराई का करबे? नहीं कहे न यार। तो वो तो मर गया है ना? मरा नाहीं है यार। हाँ। वो खतम होइ गवा है, मतलब हमके रिचार्ज करावे बा। वो खतम होइ गया है, तो उनकरे कम काहे रिचार्ज करउबा? अरे यार, गए घरे वाले मोबाइलिया चलावत होई ना। अच्छा, रिचार्ज कराउबा, देखी हाँ। पैसा बा। देख, चेक कर। हमसे का बड़ी जरूरी बात है यार, रिचार्ज करे बहुत, बहुत बढ़िया बात है। हाँ, कही देत है का, हमके तू पैसा देबा, बिना पैसा के हम थोड़ी ना करब। गाँव देश के मनई है, करबा है ये, ना करबा तो रापटक पउबा। ये बात है हमरे सामने। हाँ भाई, कितने करउबा? देख कितने वाला बा, नंबरवा बोली? हाँ, नंबरवा बोला। 83032। 83032। 52078। 52078। हाँ। ई तो हमरे मलवा के नंबर है। हाँ? सारी कहाँ से पाई गवा? कुछ कहा था का यार तू? का हाँ। बक्का, का मतलब बक्का था मने में? कुछ बक्का नाहीं है। हाँ। ई बताओ, तोहार घरवा कहाँ बा? घरवा यार, जौन ई खड़क के बगले, जौन की खड़क के बगले लड़कपुर गाँव आवत है, लड़कपुर। हाँ, हाँ। हाँ, वही गाँव ना है, लड़कपुर गाँव। अच्छा, तू ई बताओ, कतौ कबहू नेवादा गए रहा का? नेवादा? हाँ। नेवादा में यार हमरे मामा के घर बाटे। ई सार तब ई हमें मलवा के नंबर पाए बा। जौन हमरे भैया रहे ना, हमरे पापा के उनकरे ममा घर बा, हमरे कुछ रिश्ता रहन, गवा रहे बराते एक दिन, वही से रिश्ता बाटे। रुका, तोहके हम बताई थे, रिश्ता बा है, तू हमें मलवा के नंबर पटाए है। का कहत है यार, कुछ बक्कत है कुछ का? नहीं कहत है, तब कितने की रिचार्जवा करेगा? देखा, नेटई वाला करे। हाँ, नेटई वाला। ताकि एकदम खुश हो जाए यार। हाँ, हाँ, खुश एकदम। जब मलवा, नहीं, मतलब खुश हो जाए तब ठीक रहे ना यार। मलवा के नाम ले आ। नहीं, मतलब यार, हाँ, तू बताओ कितने करी? वही 99 वाला देखा, 199 वाला। द 199 कई दिया। चलो। कर के भो? 199 तो 199 न देबा ना यार। अच्छा, हाँ, हाँ। निकाला जल्दी से यार, पर्स वर्स तो बड़ा तगड़ा ली है। हाँ, पकड़ा। चलो ठीक है। चलते भैया। हाँ, चलो। एकदम माल हमार खुश हो जाए। अरे सरवा, ई हमारे मालिक फंसाए बा है। हमार मलवा एकर फंस गई यार। ई बतियात होई, बहुत उठा बा है। एके त जात ही का कहती नगर, ई हमार न होई सकी, त हम केहू के न होई देब। जात ही कर सीधे एकर भैया के बताऊ हम। जात ही बताऊ, चल। जदि न मिलन ई जहान में होई, त अब की मिलन आसमान में होई। तू बेवफा हू, तोहरे भैया के बताऊ। अब रिचार्ज कराए दे, बतलाए रच्छे, एकदम चपचपाई बतलावे, बड़ा मजा आ जाए, एकदम करेजा हमार एकदम पानी पानी हो जाए। नंबर लगाई। आपने जिस व्यक्ति को कॉल किया है, वह अभी दूसरी कॉल पे व्यस्त है। बे यार। आपने जिस व्यक्ति को कॉल किया है, वह अभी दूसरी कॉल पे व्यस्त है। कृपया काहे व्यस्त बताओ तो यार, ई तो। अरे, यही बारे कही थे, रिचार्ज कराए दे ने, सब लड़की ऐसे होती नहीं, रिचार्ज कराए दे, तो 2 महीना, 3 महीना साने फोने न लगाई इन्हन। इन्हन से होबे करत ही, लड़की साने बेवफा होती। ये बड़े गुस्सा लागत है। हाँ, कहा थे फोनवा कहाँ रखे हो? कैसे व्यस्त व्यस्त बतावत बाटे? सब बात छोड़ा पहले, हम तोसे आज मिले आवत है, बस एकदम चपचपाई मिले, बड़ा मजा आए। केहू नाहीं बना? हाँ, हाँ, बस आइए, आवत है, रख। अब चली मिली, बड़ा मजा आई जाए तो। अरे करेजा हो। अब घर बनवाई लिए संभा। हाँ। तो घरवा पेंटवाई दी, तो फिर अपने बहनिया के बियाह कई दी। हाँ, हाँ, बहनिया के बियाह कई दी, सही बताए। अरे यार, सुनबा? का भा? का कहथिन, या इनकरे का कहथिन, किनी कतौ से रिश्तेदारी बा का? बा का यार? एक ही लड़का आवत पत्थर के बा है। नमवा बतावे। अरे नमवा त हमके नाहीं पता बा है। एक वहीं बरिया में बैठा नाहीं रहे हम। तो उ लड़कवा आई हमसे रिचार्ज कराए से। सुनबा, बतिया का बतउआ? अरे यार, उ का कहथिन, तोहरे एकनी बहिन है ना? उनकर का नाम बा है पता नहीं का? ओ नहीं के यार, उनकरे का में रिचार्ज कराए से उ। है देखा नंबरवा देखा, है बा है। तो नंबरवा तो बा, मतलब रिचार्ज कराए से तोहके कैसे पता चला हमारे बहिनिया के नंबर है? अरे उहई देस ना सार। नहीं, उ दिहेस ओकर मतलब छोड़े। हाँ। मैं तोहके कैसे पता चली है? एकरे बहिन खवई। अरे उ का कहथिन पता नहीं, आई रहन कोनो एक आध दिन ऐसे होई गए रहन। अरे यार, ओ दे रहन का कहथिन, और तोहार अम्मी आए रहन, हमके लागत तो नहीं रिचार्ज करवा रहन हमसे। गौना भर रिचार्ज करवावत हन ना। लगा मतलब ताटा ई फसावत आ तोरे बहिनी के। ओइसे तो मौक लागता। तब कैसे नंबरवा जान के बतौबे? चला हम बताए दे, जात है यार हम। नहीं, पहले रुक जाइए पहले। अरे जात है हम, रुक, जाने। रुक, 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 रुक। सारे पहले तई। रुक। अरे यार। मतलब तोके कैसे पता चला? हमार मम्मी हरेन जनबई ना करती मोबाइल सोबाइल के बारे में। वही के पास, मेरी बहिनी के पास मोबाइल बा। मतलब ओकर कुछ दिना से रहन सहन बदला बा, नहीं मेरी बहिनी के? हाँ, हाँ, बदला बा, सही कहे। एके कैसे पता चल कि कोई नंबर है? हाँ। तहूँ बात करते ना। एहनी सारे लागत हम दोही गई, कुछ चापलूसी देखने के दिखाई भागी हम। का बोलत? हाँ? का बोलत? का बक्कत है यार तू? अरे हाँ, हम ऐसे कही दे रहे यार, जात ही हम, छोड़ा हम जाई। ऐसे नहीं, तहिन बात करते रहे इसे मतलब। नहीं यार, हम नहीं बात करते रहे। एका पेनवाई? हाँ। क्या सारे? ए, छोड़ा यार, हम नहीं बात करते रहे भाई साहब। छोड़ दे। बात करते रहा, इसे लागत आटे। छोड़बा हमके, जाई देबा? देखा, इतना सहूलियत बा, हम तोहरे बहिनी के आयो बतावा हा तोहके सबकी, और तू सब वहीं के धोए पड़ा है। मतलब तू बताओ या ये सोचत है कि हम तुझे बेवकूफ है? वही तो। मतलब बताया तो तू काहे बात करत रहे? कोई कैसे पता चला हमारे बहिनी के नंबर है? सारे मरही लागत है यहीं। चली धोई रे, हाथ खजुआता। अरे यार, का धोबा? इस सरवा ही तू भगा, सरवा पेनवाऊंगा देह, हाथ खजुआत रहा। अरे, आए मन गनिया चमई न को ले भाई। सरवा आई फुसलावत रहा, हमके उसे का वही तो बहकावत सर। रहा। छोड़ जाई दे, ओके चला पहले हम आपसे जोन काम बा उ करी। उठ पहले, चल उठा, उठ। दे, हमसे उठे का? चल, चल, का करी आई है तू? अरे बाप रे, सारे। उठाओ, उठाओ, उठाओ सारे। रुक, ई ना, ई छुटवा ला। हाँ, ई छुटवा ले, का उठाओ। ले सारे मुड़े पे। ले भाई। अरे भोसड़ी, केतना वजन बाटे ना? तू का करत भाई? तू का करत है हियाँ? अरे यार भाई, कुछ ना, ऐसे घूमे टहरे आए रहे। घूमे टहरे, घर में घूमे के बा हमरे? हाँ? हमें घर में घूमे के बा तो क्या? नहीं यार, घर में नहीं, ऐसे घूमे टहरे चला आवा यार, गाँव देश है, का बताई, चला आई थे ऐसे। अरे गाँव देश है, गाँव देश में घूमे, तो यहाँ घरे घूमे कौन जरूरी बा तोके? कहा थी घर में क्यों दिखात तो खात नहीं बाटे। अरे दिखाई या जिन दिखाई, तो उसे का मतलब बा, पहले बताओ ये। मतलब कुछ नहीं बा यार, बैठक की बात बतावत है। भैंस गोरू नहीं बान्हे है, लागत से गुरुवारे ने। गुरुवारे उरुवारे के भैंस गोरू हमरे हबई नहीं। ई सब का तू पूछत है? नहीं, ऐसे पूछ लेत है यार, चला आए रहे भाई साहब। माल नहीं दिखात बा, बड़ा दिमाग। ते का झांकत ही मदरी? हाँ? हाँ। नहीं यार, हाथ में खुजली होत रहा, घर अच्छे से चली गंगा में घूम ले। खुजली होत रहा सरऊ, हमारे घरवा वाली देख के खुजली होता तो की? ना। हमारे से कह दे। इधर देख, इधर सामने सामने बात, उधर अरे यार, सामने देखे तू बात करता, सामने नहीं था। हम यार कैसे काम बनाई प्रभु। सर का बरकत है। पता नहीं सारे के। अच्छा, तोहरे घरे केउ की लड़की रही ना यार? लड़की? हाँ, हाँ, हाँ। अरे लड़की रही यार, हम जानत है यार। तो लड़की से तुझे का काम बाटे? काम कुछ नहीं बाटे, पूछत है यार। बस ऐसे ही देखत रहे यार भाई साहब। देखे वाला काम मत कर यहाँ घर दुआरे। हाँ। यार भाई गया सीधे। नहीं तो तुरबो कर। एक मिला हमारा मूड खराब करे रहा, तू आई के मूड खराब करे। लागत रिचार्ज करा दिया, पैसा चला गवा डाड़। हाँ? मिलू न पउबे, बड़ा बड़ी बुराई बाटे सरवा। का चल तो निकल। नहीं भाई, सीधे। ई सरवा काहे झांकत है? बेवकूफ है ये, कहाँ गई? काहे झांकत है रे उधर? नहीं भैया, कुछ नहीं, कुछ नहीं, ऐसे ही ना, ऐसे ही। लागत है यहीं बतावते ही रहा हो। हाँ, लागत आटे। के बतावत रहन? एक ही लड़किया रहा। अरे यार, के होए? तू क्यों रिचार्ज करवा रहा का? के रिचार्ज कराए? अपने नाना से। अरे यार, इन्हन कैसे जान गए? तू हमें बतावत रहा, लड़किया मिला जा। हो, आई हो यार, हमार पसंद कौन रिश्ता बा? हम बहुत दूर से आई है। तो चल के रच के घर वाला घरवा में देखिए हमारे। अरे भैया, आज तो काम बन गया। चला, काम चला रची घरवा में भैया। अरे प्रभु मिलवाया तो। चला भैया, डरात चला, चला, चला। चला। चला भैया। अरे भाई रे, अरे भाई रे, अरे बाबा, अरे बाबा, अरे पिता, मार डाले, मार डाले, अरे भाई रे, चल भाग। भाग सारे। बहुत देर रहते हैं। अरे भाई, तो गया ना है। भाग, भाग। प्यार में तोहरा पिटाइल बानी घर से। डीजे बैगन, भाग, भाग, डीजे बैगन, भाग, भाग। अरे सारा, सारा मार, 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 हाथ तोड़ दे। इतना बेवफा रे मोरे माई रे, बड़ी बेवफा बाटे ई त। एक ही नहीं 10 रखे बा। प्यार में तोहरा चपाइल बानी घर से। तोरे बबुआ मारे हैं, तो भैया मारे बा। प्यार में तोरा रे, मेरे भाई रे।